कैसे बना बा अम्मा फरवा? नोनवा ओनवा भले बा कि नाय? हाँ, हाँ, भले तो बा नोनवा। बढ़िया चटकवरे नोनो बाटे, और हिंगियो बढ़िया जनाती बाटे। मस्त फरा तो बना बाटे। भलकू ऐसे फरा हमका नीकइ लागत है। उ मसाला वसाला वाला हमका नाय वल्हात। अरे अम्मा, दखिनाही कहती रही कि जिज्जी मसाला पीस के छोड़ दिया। हम कहन नाही अम्मा, मसाला वाला नाय खातिन। नाय अम्मा, ये तो मसाला डाल दियतिन। फरा वाला मसाला नाय नीक लागत। इहे बढ़िया सादा सादा रहे। उड़द के दाल सादी सादी पीस लिए, बढ़िया हींग डाल दिए, नून डाल दिए, जीरा पीस के डाल दिए, और बढ़िया मस्त केतना नीक लागत है। लेकिन अम्मा, हमरे नैहरवा मसालादार बनत रहा, सादा केहू खाता ही नाई रहा, तब उहे हम जानत ही रहन है। अरे भौजी, तोहरे नैहरा वाले वीआईपी मनई हैं, त मसालादार खाबे करिहैं। अब हमरे सब ठहरन गरीब मनई, त सादा बोदा खावा जाए ना। ए चंपा बहिनी, एमा अमीर गरीब वाली कवन बात बा? अब जेका जैसे पसंद रहे वैसे बनाए खाए। अरे भौजी, उ तो हम मजाक करत रहन है, जबकि फरवा हमका बहुत नीक लागत बाटे, बहु मस्त फरा बनाए है उ आज। लिया बहिनी, आज का जानी कहाँ से इनके मुँह से तारीफ निकरी गए। हाँ जिज्जी, नाहीं तो चाहे केतना नीक बनाई दिया तो तुरंते खाते भर में मुँह बिचकावत ही रहिन। अरे चंपा बहिनी, का झूठे तारीफ करत यह? मन कई बनाई नाई ना, ऊपर से कहत यह नीक बाय। अरे नाही भौजी, सही कहत है, बहु मस्त फरा आज बना बाय। हमार तो ढेर दिन से खाए के मन कहत रहा भौजी, लेकिन अस्कित के मारा बनौती नाई रहन है। हाँ नहीं तो यही जाड़ा में के चला अकेला दाल पीसे, आटा साने ढेर कुल्ले, ओकरे बाद चले टिकरी गढ़े, यही जाड़ा में अकेले बनावे, अब खाए ताई कुली घरे तैयार होई जइहैं, बैठ जइहैं तो अटबई न करे। हम तो ढेर दिन से सोचत रहन भौजी कि वही खिचड़ी में अपने नैहरे जाब, तो अपने भौजी से बढ़िया फरा वरा बनवाए बनवाए तब खाबे। अब भौजी इतना नीक फरा बनाई दे हो तोहरे सब जनी, काव बताई, ये मन कहत बा अंगुरिया ही काटी काटी खाई ली। अरे चंपा बहिनी, अंगुरिया ना खाई, अबही ढेर धरा बा फरवा, या देखा अबही भरेलिया के ऊपर धरा बा, खा जेतना खाए खुआई। अरे मोरी मैया, एतना बखान करती हैं सब जनी, एतना बखान करती हैं जैसे नोखे के फरा बना बाय। न नून जनात बा ठीक से, न हींग जनात बा। एतनी धनिया तैयार बा खेते में, न धनिया डारे हैं एक्कौ कि धनिया वनिया डाल दिए महकई तिनची। आ ऊपर से एकदम कच्चा कच्चा वैसे बने बने धई देहे हैं। हैं, यही से फरा बनत है। अरे हमारी मैया रे, ये ना कई नखड़ा देखा। हाँ जीजी, देखती है कैसे कहती है। अरे बूढ़ा खाई वाई ना कुछ कहीं, कहत है इनके बढ़िया बना बा, बढ़िया बना बा। और चंपा बहिनी खाइन, वनहु ना कुछ बोलिन, वनहु कहती है बहुत नीक बना बा, बहुत नीक बना बा। और ये तो जवन मेर कहती है कि कहे लायक बनाई ना आई ना। अरे तो बहिनी जानती ना, बूढ़ा एकरे मारा ना बुराई करती ना कि सोचत हिन कि अब्बे अगर बुराई करब तो पतोहिए बनौबे न करिहैं, और पतोहिए न बनइहैं तो हमरे बिटिया के बनावे के पड़े, यही के मारा ना कुछ कहती। हाँ जिज्जी, सही कहत है। आ चंपा बहिनी जब से ससुरे गई, तब से तो इनके कुल स्वभाव बदल गवा। नहीं तो भला ऐंठती रही, थरिया बहावती रही, अंगना भरे में नाचत कूदती रही। सही कहे दखिनाही, जब से ससुरे गई, तब से इनहु के सहूर एकदम सोझ होई गवा। और का जिज्जी, ससुररिया जाते तो सबके दिमागवा खुलत है। रे हे बड़की जिज्जी, हे दखिनाही, गुठलो बहिनी खूब ऐंठती हैं ना, बहुत रोज एक न एक नखड़ा देखावत हिन। एनहु ससुरे चली जइहैं तो एनहु के सोझ होई जइहैं। और का बहिनी, सोझ तो होइन जइहैं, ओमा का दुई राय बाटे। अरे बहिनी, ससुरारी जाते अच्छे अच्छे सोझ होई जात है, तो ये गुठला बहिनी का हुए? अरे जीजी, देखत ही ना है केस कूदती हैं, हैं, जैसे लागत बाटे हमरे सब फरवा में जहर डाल दे हैं, मार कूद नाय हैं। हे दखिनाही, अगर अब्बे कहत हन ना, तो एक्का मिनट में इनके मुँह हम बंद करवाई दी। जवन कहत यह नीक नाय ना, नीक नाय ना, अब्बे तुरंते कहै लागन कि बहुत नीक बना बा, बहुत नीक बना बा। अरे बड़की जिज्जी, उनके सहूर नाय ठीक बाटे, वो कब्बो न सुधरिहैं, बियाह होइ जाए तो भले सुधर जाए। अरे नाही बहिनी, अब्बे देखियो, अब्बे 5 मिनट में इनके दिमाग पलटी जाए तो कहू वही लागे। अच्छा ठीक बा जीजी, कहा देखी का कहा थी। कोहो बिट्टी, इतना अच्छा फरा बनाए ही हमरे सब, आ तू कहती है नीक नाई ना? काल रातिन से कुल दाल वाली दरी के भिए देहे रहन है, ओकरे बाद सबेरे आज ओका धोयन, पखारन 10-12 पानी, फिर ओकरे बाद थिरान, तो सिलबट्टा पर रगड़ी रगड़ी पीसन, बढ़िया हींग मिलायन, धनिया पाती मिलायन, मिर्चा मिलायन, और नून मिलायन, और ओकरे बाद खूब टिकरी गड़गड़ इतना मेहनत से बनायन हमरे सब, और तू कहती है नीक नाई ना? हाँ, नीक नाई, ठीक बाटे, एसे बढ़िया फरा तो हम बनैली। हाँ, है बड़ी फरा बनावे वाली, जब बनावे सहूर न रहे तो पूछ लिए के चाही। अब अम्मा से पूछ ना लिए पाई हो, काव काव छोड़ी, काव काव ना छोड़ी, लबर लबर बनाई दइया, ना काहे म खाए म काहे म लागे, ना काहे लागे। हाँ, नहीं तो। ए बहिनी, सही कहियो, अबहीं तो सही वाली बतिया कहियो कि हमरे सबके फुरे नाय बनावे आवत। तहूँ कहि दे दखिनही, हमरो ना नीक के बनावे आवत। ए ललकी, तहूँ कहि दे हे। हाँ बच्ची, सही कहियो, हमरे सबके सहुरवे नाई न बनावे का, त का नीक नीक बने। बात तो सही कही बिट्टी, अब तोहरे सब इतना नीक सहूर सीखे है, तोहर माई दादा सिखाए हैं, उतना नीक सहूर हमार माई दादा सिखौबे नाई कीन, तो का हमरे आवे बनावे फरा वरा। अरे जब सिखबे ना करबू सब जनी, तो का बनावे आए? हम तो कहियो बनौबो नाई करे, लेकिन हमें कहि दिया तब्बे नंबर 1 के फरा बनाई। अरे वाह गुठला बहिनी, तू तो हमरे मन के बात कहि दिहू। ए बहिनी, न हमहिन से नीक फरा बने, न मझिलकिन से बनी पावे, न छोटकिन से बनी पावे। एक काम करा बहिनी, अब आज तो बनिन गा बाटे, लेकिन बिहान नाई, परसों, परसों के फरा बनावा खूब बढ़िया चटकोरे, और हमरे सब खाई, तब जानी कि हाँ हमार छोटकी नंदी फरा बनाई है। हाँ बिट्टी, जिज्जी सही कहती है, अब तू बनायो, हमरे सब खाबे। और का बहिनी, न हमरे सहूर बा, न मझिले के सहूर बा, न बड़की जिज्जिन के सहूर बाटे। हमरे सबसे नीक फरा वरा बनबे नाई करत। अब तू ही बनाई बिट्टी, हमरे सब खाब। हाँ, और तोहरे देख देख बहिनी अब हमरे सब सीखब। अरे अब एतना खराब नाई बना बा फरवा, खाए लायक तो खैर हइये बाय। देखे दखिनही देखे, बंद होइ गए इनके मुँह। सही कहियो जिज्जी, मार नुअनवा ना जनात बा, हेई ना जनात बा, होई ना जनात बा, मार कूदी रहीन। आ जहाँ बनावे के नाव लिहू, तैसे नीक लागे लागे इनका खाए में। अरे बहिनी, उ सब नखड़ा हुए, नखड़ा। इसे पहलवा चंपा बहिनी नखड़ा करती रही, अब बसंती बहिनी नखड़वा करती रही। अब ससुरे चली गई, दोनों जनी के नखड़ा हेराइगा। अब चाहे जब आवत हिन तो सोझे सोझे बोलत हिन। हाँ जीजी, सही कहती है, वैसे एनहु के बहुत नखड़ा आवत बा। एनहु के बियाह होई जाए, जल्दी जाए ससुरे, और जब खटिके अइहे ससुरे से नैहरे में ना, तब एनहु के बोली न निकरे। सही बात बा बहिनी, जबले ससुरे के हवा नाई लागत में लड़कियन के ना, तबले दिमकवा उनके सबके सोझ नाई होत है। नैहरे में तो भौजाइन के पावे तो पीस के पी जाए। हाँ, जब अपने ऊपर परे तब पता चले, जब अपना भौजाई बनी है तब जानी है कि भौजाई का दर्द का होत है। हाँ ललका जीजी, सही कहो। अबहीं तो नैहरे में है तो भौजाइन के ऊपर रौब जमावे में बड़ा मजा आवत है। जहिया ससुरे जइहे और खटनी परे बाल भाई ना, तहिया सारा नखड़ा भुलाए जाए। अरे वाह भौजी, इतना मस्त फरा बनाए है, एकदम खाए के मजा आइ गए। बहु नीक फरवा बना बाटे। त बहिना खाए नाई रहन भौजी, वैसे अंदाजुआ कहती रहन है। हाँ, अबहीं खाएन तब पता चली केतना मजेदार बना बा। उठला बहिनी, तू का सोचती है कि अब तारीफ कई देबे भौजी लोगन के, तो हमें फरवा न बनावे के परे? लेकिन बिट्टी फुर्सत ही ना पउबू, अब की तो फरवा तुहिन के बनावे के परी। का भौजी, तोहरे सब जनी हरदम हरदम हमरे पाछे परी रहत हू? हाँ, नहीं तो हम कही थी कि हमसे चाहे जवन काम कराई लिया, हम कई देबै। बर्तन मजाई लेबू, मांज देब, चूल्हा पोतवावे कहबू, चूल्हा पोती देबै, कपड़ा छटौबू, कपड़ा छांटी देबै। आ यहिले भले हमका बहिरे के काम करे कहि देबू, त उहो हम कहि देबै। हाँ, घास कटवाई लाउब, और चरी काटी लाउब, गोबर पथाई लेबै, कुल कइ लेब, लेकिन हमका खाना बनावे के ना कहा करा। चूल्हा बारे के परि जात है त हमार देह जरि जात है, देह। ई चूल्हा चौका तोहरन सबका मुबारक हुए, हम खाना फाना ना बनाउब। हाँ। अरे हे गुठला बहिनी, चाहे तू सब कामे में सर्वगुण संपन्न हुआ और खाना बनावे तुहे ना आवत हुए, त जान लिया तू एकदम बेकार है। ससुरारी में त तोहार कदर ना हुए। और का बिट्टी, और चाहे तुमका कौनो टहली ना करे आवत रहे, बाकी खूब अच्छे से खाना पीना बनावे आवत रहे, सबका अच्छे से प्रेम से खवावे आवत रहे, बस जान लिया तू सर्वगुण संपन्न है। और का गुठला बहिनी, और कौन कुल काम करे आवे चाहे ना आवे, लेकिन खाना बनावे जरूर आवे चाहे बिटियन का। ओहो जीजी, ई बतावा, हियाँ हईन त मानत हई, ठनकती हैं, हम ना बनाउब, हम ना बनाउब, मुँह फुलाए के बैठ जाती हैं। अपने सब बर्दाश्त कइ लियत हई कि चला कौनो बात ही नाहीं ना, तीन तीन जनी है, तीनों जनी मिलजुल के बनाइ लियत हई, ना बनइहैं नाहीं सही। लेकिन जिज्जी, जइहा बियहवा होइ जाए, चली जइहैं अपने ससुरवा, हुआँ त बनावे इनका परे, तब कैसे बनइहैं? और का गुठला बहिनी, हियाँ भले आनाकानी कइ लिया, ससुरारी मा आनाकानी ना कइ पउबू। हे ननदी जहिया जइबू ससुरवा चूल्हा बारई के परी, बारई के परी, हो ननदी बारई के परी। जहिया जइबू ससुरवा चूल्हा बारई के परी। जबले रह्यू नैहरवा मा बहुतई मौज उड़ायू ननदी, बहुतई मौज उड़ायू। जबले रह्यू नैहरवा मा बहुतई मौज उड़ायू ननदी, बहुतई मौज उड़ायू। ई नखड़ा वखड़ा काम न अइहैं, ई नखड़ा वखड़ा काम न अइहैं, पउबू हजारन गारी, त सोझ कइला तू सहुरवा चूल्हा बारई के परी। ई नखड़ा वखड़ा काम न अइहैं, पउबू हजारन गारी, त सही कइला तू सहुरवा चूल्हा बारई के परी। हे ननदी झरि जाए नखड़वा चूल्हा बारई के परी। हे ननदी झरि जाए नखड़वा चूल्हा बारई के परी। हाँ भौजी, बिल्कुल सही बात कहती है। ऐसे हमहू जब तक हियाँ रहेन है, तब तक हमार खाना वाना बनावे के नाय मन कहत रहा। देखती रही, कहियो चूल्हा नाय बारती रहेन है। अब बियाह होइगा भौजी, चली गएन ससुरे, अब हुआँ कुछ अवगतबै नाय करत कि कैसे काव करी, कैसे ना काव करी। हम तो भौजी दुअंगे गएन, बुढ़िया हमार कहिस कि चला दुलहिन, तोहार पहली रसोइया हुए, आज तुहे खाना बनावे के बा। अरे भौजी, तब तो हमार हक्की बक्की उड़ि गए वहीं। हमरे समझे में ना आवत रहा कि भदेलिया चूल्हवा पे धरी कि चूल्हवा भदेलिया के ऊपर धरी। अरे बहिनी, तोहरिन खान जतनी बिटिया लोग होइए ना, ओनहू क उहै दसा हुए। जब चूल्हा चौका डाँड़े केहू ना जाए तो इहै हाल हुए। अरे भौजी, हम ना जानत रहन हमका इतनी दिक्कत हुए। नाहीं हम तोहरे सबके साथे खाना के एकदम फुल ट्रेनिंग लइ ले होइत, तबै बियाह करे होइत। लेकिन भौजी, हम जान गएन, अब हम अपने बिटिया का खाना पीने में एकदम निपुण कइ देबै। खाना तो जरूर बनावे सिखाउब, बाकी चाहे कुछ करे सिखाई चाहे ना सिखाई। और का बहिनी, उहै चाहबै करी, बिटियन का खाना पीने में एकदम ट्रेंड रहे चाही। अरे भौजी, केतनौ नीक खानवा बनाई दी, केतनौ नीक खानवा बनाई दी, केहू बखानै ना करे, केहू ना केहू जरूर कुछ ना कुछ कमी निकाल दिए। अब अगर केहू ना कौनो कमी निकारे भौजी, त बुढ़िया जरूर कमी निकाल दिए। राम दे भौजी, हमार इहे मन कहे ना कि पकड़ के घेंचिया दबाई दी, बुढ़िया टॉय होइ जाए। हाँ, नहीं तो। अरे हिया बिट्टी, एकदम सेम टू सेम वैसे तोहार मायू कराथिन। हमार मन कहत हमहू इनके गटैया दबाई दी, टॉय होइ जाए। हाँ? अरे बहिनी, तू अपने सकिया भर नीक बनावा करा, अब बुढ़ियवन के आदत ही हुअत है। उनका चाहे केतना नीक तू बनाई देबू, केतना अच्छा बनाई देबू, वो कहिहैं ना कि नीक बना बा। सही कहत हऊ बहिनी, इहे तोहरे अम्मा का हाल बा, ऐसे तोहरे बूढ़ा का हाल बा, और ऐसे हमरे मायू का हाल बा। सही कही जीजी, बुढ़ाई दइया सठियाए जात हिन इनके सब जनी। हाँ बहिनी, सही कहती है, सठियाए जाबे करती है। अब बतावा ले, मनई इतना मेहनत कइके यही जाड़ा पाला में कैसे कैसे बनावत है, इनके सबका चाही कि तारीफ करे। अगर बेकार बना रहे तबो कहि दे, हाँ नीक बना बा, नाही तो का ना कहिहैं। सोझे, हेई ना जनात बा, होई ना जनात बा, नोनवा ना जनात बा, तेलवा ना जनात बा, कच्चा बा, पक्का बा, हेन टेन पे पे पू। अच्छा बस करा मोटका, बस करा। हाँ नहीं तो कहाँ रोज बुराई करी थी। हिया अम्मा, झूठ ना बोला, आज तकले कहियो हमरे बनाए खाना के तारीफ नाय करे हो कि दखिनाही नीक बनाए बा। आ कवन कही बहिनी हमरे न हाथे के बनावे के तारीफ करे हैं, हमरा तो कहियो ना तारीफ करे हैं। अम्मा, हमहू 10-15 साल तुहे बनाएन खवाएन, लेकिन कहियो तोहरे मुँहे से तारीफ ना सुने न पानी ताए। का करे तारीफ करी, हैं? तारीफ कई दी जौने, और बेकार बनावे लागा। मार सब जनी कहत इहा बुढ़िया वे, यसी हईन बुढ़िया वे, वसी हईन, बुराई करथिन, हियन करथिन, तियन करथिन, लेकिन काहे करथिन एका नाय जानती है। अब काहे का पतोहियन से जरथिन बुढ़िया, तबे कहथिन, अउ काहे कहथिन? हाँ, इनका मोटका के ज्यादा आवत है, जरथिन। जराइन के रहत का करे मनई, पतोह लइके अउबे करे। अरे बुढ़िया वे, एकरे मारा नाय तारीफ करतीन कि अब्बे तारीफ कई देबे, तो एसे बढ़िया बनावे कोशिश करबे न करे, ऐसे फिर अलुआ भसुआ बनाई दे। और मनई जब कमी निकाल दियत है, तो पतोहिया सोची है कि आज तिनची कम सही बना बा, लावा और अच्छा बनाई, तब अम्मा तारीफ करे। तारीफ कइ दिए त दुबारा कोशिशे न करिहैं, और बुराई कइ दिए त दुबारा कोशिश करिहैं और अच्छा बनइहैं। यही के मारा नाहीं बुराई करी थी हम। अच्छा, अब समझन बूढ़ा, यही के मारा नाहीं तारीफ करतू। अरे अम्मा, तुहैं कवन पता बा? जतना तू बुराई कइके सोचा तू बढ़िया बने, उतने नुकसान होइ जात है, जानू। और का अम्मा, तिनची तारीफ करा त मन और खुश होए पतोहियन का, और खुशी खुशी नीक नीक बनावे। सही कहती है दुलहिन, बीचे बीचे पतोहियन का तारीफो करब बहुत जरूरी बा। काहे से जौने घर का पतोह सुखी, वही घर मा लक्ष्मी माई का बास भवा। सही कहे माई, अगर घर के लक्ष्मी खुश रहिहैं तबे तो लक्ष्मी माई अइहैं। अब काल्हि से भौजी लोगन के खाना बनाए वाली ड्यूटी खतम, अब खाना वाला डिपार्टमेंट संभरिहैं गुठला। सही हो बहिनी। और का भौजी, ऐसे ही छुट्टी भई बाटे, पढ़ाई वढ़ाई बाई ना, और खाना वाना बनावे के सीख ली। नाहीं तो दीदिन खान हमरो जल्दी जल्दी चटपट में बियाह कइ दे माई, तो जाब तो वहीं ससुरे मुँह ताकब सबके। अरे बिट्टी, तुहका हमरे सब खाना बनावे में एतना निपुण कइ देबा ना, एतना नीक नीक आइटम बनावे के सिखाई दिया कि चली जाबू ससुरे, बनाई देबू एक दाईं तो सब हाथ चटिहैं। अब गौनन मा से तोहार बखान होए लागे। हाँ, ऐसे मिलजुल के सब जनी रहियो और अच्छे से बनायो, खायो, खुशी खुशी।